ऐसन कर चल बे। ए, डायरेक्टर साहब। ऐसन कैसे बाटे तू का? हाँ? हाँ, तो ये कॉलर छोड़ दे हमारे। तू हमरे जैसे डायरेक्टर से तार सामना नहीं पड़ा, समझा था ना? छोड़ दे डायरेक्टर साहब, कहा थे हम। का करबे? का करबे? हाँ। हरामजादे। बहुत गलत करता है डायरेक्टर साहब, तुका हम देख ले, समझ ले। हाथ पैर हाथ तोड़ दे, समझा था? डायरेक्टर साहब। हाँ सर। अभी एक लड़की आएगी अपने फिल्म के लिए। ठीक? उसका ऑडिशन लेना है। अच्छा। थोड़ा कायदे से लेना है। ठीक है सर, आप टेंशन मत लीजिए। देखिए सर, दरअसल बात क्या हुआ कि हमारे प्रोफेशन है, कास्टिंग कितना बढ़िया करब ना, कास्टिंग करे के बाद फिल्म में कोनो दिक्कत ना आए आपका। बस, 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 यही चाहिए। ठीक है, ठीक है, ठीक है। वाह, देख। अच्छा, ये है? हाँ। हाँ, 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 हाँ। अरे मन लहना बात लव के कटले रहे गिरी, मजनुआ हो, का देखल हीरोगिरी। जननी हो, अतना लौड़गी। हाँ, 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 हाँ। तो अब, शिवानी, एक बात बताओ। बोलिए सर। आप फिल्म में काम करे चाहती ना आप? Yes sir. हाँ, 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 हाँ। कितनी उम्र है आपके? लगभग 22 साल। 22 साल? यस। अच्छा, आज तक कोनो फिल्म में काम करे हैं आप? अभी तो सर नहीं किए हैं। एक बात बताइए शिवानी, अगर हम लोग आपको फिल्म ब्रेक दे देते हैं, यस। आपको क्या लगता है कि अगर हम आपको फिल्म में काम देते हैं तो हमारी फिल्म हिट ही हो जाए, या चलेगी या नहीं चलेगी? आपका का लागत है? हम तो यही चाहेंगे सर कि अच्छे से अच्छी आपकी फिल्म चले। शिवानी, देखा, आपका कहना सही है, बशर्ते होत का फिल्म लाइन में, अगर हम कोनो लड़की या लड़का काम देत ही, हीरोइन या हीरो अगर हमसे बनाई था, तो ये देखा जाता कि फेस अपीयरेंस क्या है, देखने में लुक्स कैसे हैं, और वो जब शूटिंग होती है तो कैमरे के सामने हाथ पैर तो नहीं कांपते हैं, एक्टिंग अच्छे से परफॉर्म कर लेती है, नहीं कर लेती है, तो उसका हमें आपका ऑडिशन लेना होगा। Yes sir. कि आप बराबर एक्टिंग, डांस, सिंगिंग आप कर ली हैं या ना कर ली हैं। आप सर ले सकते हैं हमारा इंटरव्यू। अच्छा, तो आप ऑडिशन देने के लिए तैयार हैं आप? Yes sir. पक्का? यस। हाँ, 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 हाँ। सर, फिर ज़्यादा समय न लगाए के अब सीधा ऑडिशन की बात करते हैं। हाँ, ऑडिशन लीजिए। देखा भाई, एक बात तो क्लियर है, आप देखे में तो हीरोइन जैसे लागत ही। Thank you sir. लेकिन सवाल ये उठत है, चेहरा से कुछ होत हवात नहीं। सही है सर। जब तक शरीर के अंदर गुण ना होए। सही है। ठीक है, आप जरा उठिए तो। गुड। आप जरा पीछे घूमिए। Very good. Sir, personality काफ़ी बढ़िया है। बहुत अच्छी है। अच्छा शिवानी। Yes sir. सबसे पहले एक सोलो गाना मुझे सुनाइए, है ना? अच्छा सर। देखिए, हमें आपसे फिल्म में गाना गवाना नहीं है, लेकिन हमारे फिल्म में एक सीन है जो कि हीरोइन जो है ना, वो खुद गाना गाती है वो, ठीक है? सोलो गाना सुनाइए। अच्छा, एक्टिंग करके हम बता सकते हैं? आप एक्टिंग करके बताइए आप। Yes sir. या गाना गाकर बताइए आप। हाँ, ठीक है सर। तो स्टार्ट करें सर? हाँ, ओके। Light, camera, action. दुनिया में इतना गम है, मेरा गम कितना कम है। लोगों का गम देखी तो अपना गम भूल गई दुनिया में इतना गम है, मेरा गम कितना कम है। लोगों का गम देखी तो अपना गम भूल गई, दुनिया में इतना गम है, मेरा गम कितना कम है, मेरा गम कितना कम है। वाह, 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 वाह। Thank you, sir. सर, बहुत बढ़िया गाना गाइस लड़की। बहुत बढ़िया गाना गाइस। हाँ? हाँ, हाँ, हाँ। अच्छा शिवानी। Yes, sir. गाना कोनो इंस्टीट्यूट में सीखे ना आप कि सिर्फ घर पे रियाज हुआ करते हैं ना आप? नहीं, ऐसे ही। ऐसे ही? ना मैं सीखी, ना मैं रियाज की। अच्छा, बचपन से मतलब गाना गुनगुनाते रहे होंगे आप ना? हाँ, मतलब ऐसे चलता, कोशिश करती हूँ, वैसे सेम टू गा लूँ। अच्छा, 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 अच्छा। अच्छा, अब आपका डांस करे आवत है? यस सर, आता है। डांस के थोड़ा बतावा। अच्छा सर। चल कर ले थोड़ा प्यार, नहीं के मर जावेंगे दोनों। अब ना कर इंतजार, नहीं के मर जावेंगे दोनों। चल कर ले थोड़ा प्यार, नहीं के मर जावेंगे दोनों। चल कर ले थोड़ा प्यार, नहीं के मर जावेंगे दोनों। अब ना कर इंतजार, नहीं के मर जावेंगे दोनों। चल कर ले थोड़ा प्यार, नहीं के मर जावेंगे दोनों। चल कर ले थोड़ा प्यार, नहीं के मर जावेंगे दोनों। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। भाई, डांस तो बहुत अच्छा है। बैठिए, बैठिए, बैठिए। सर। हाँ। कैसे लगा डांस? डायरेक्टर साहब। हाँ। डांस एक नंबर का है। हाँ, हाँ। शिवानी। Yes, sir. आप एक बात बताओ, आपका एक्टिंग करे आवत है? Yes, sir. अच्छा, पक्का एक्टिंग कर लेबू? यस सर, कर लेंगे। चलिए ठीक है, हम आपका एक थॉट बतावत हई। Yes, sir. आप हैं। यस। और आपके बड़े भैया हैं। यस। आप दोनों में बहुत घनिष्ठ प्यार रहता है। यस। ठीक है? यस। लेकिन घर में कुछ विवाद हो जाता है और आपके बड़े भैया जो हैं, एक डिसीजन लेते हैं कि इस घर को छोड़ के जाए के हमका। ठीक है? आप दोनों का प्यार बहुत घनिष्ठ प्यार होता है। ठीक है? सर। तो आप अपने भैया को किस प्रकार से आप रोक कर बताएंगे? तो सर, मैं आपको भाई बना सकती हूँ? हाँ, आपको तो ना। तो सर, आप जाइए। अच्छा, आप घर के खिलाफ होके जा रहे हैं, घर छोड़ के। ले जाइए सर। ठीक है, मैं जा रहा हूँ। भैया, कहाँ जा रहे हो भैया आप? क्या हुआ भैया? ए बहना। हाँ। अब ये घर से ना हमारा दिल टूट चुका है। काहे भैया, आप तो भैया घर के बड़ा है, घर के तो राज कहा जाते है भैया। अब दुनिया में ये रीत होती है, आप बड़ा हैं, हमका पता आपके ऊपर भैया बहुत बोझा है, लेकिन आप इस भैया घर चलता है। अब भैया आप हमका बहुत मया थी और हमका आप पे रहत तबे अच्छा लागत। प्लीज भैया हमका छोड़ के ना जा, और नाही तो भैया ई घर छोड़ के जा। आप जाबे त भैया बिल्कुल ना अच्छा लागे, सच में भैया जिन जा, बिल्कुल ना अच्छा लागे भैया। आप इहो भी जानती कि हम आपके बिना कुछ नहीं रह पाइत, आप रहत इतना अच्छा लागत है। अगर भैया आप घर छोड़ के गया तो हमहू भैया आपके साथे चलब, एका जान ल्या। देख बहना, ये घर में ना कच्चा पच्चा सुन के हमारा दिमाग खराब हो जाता। कुछ भी हो भैया, आपका नहीं जाए के है। नहीं। नहीं भैया, आपके बिना घर ना अच्छा लगे भैया, प्लीज भैया जिन जा, मान ले बात भैया जिन जा, आप घर के बड़ा सदस्य हैं। बहना, सब छोटे हम ये घर में ना रहब तो ना रहब, हमका जाए दे तू। नहीं भैया, अगर आप बड़ा हो के भैया ऐसा डिसीजन लिए तो कैसे घर चले भैया? बात मान ले भैया, जिन जा, प्लीज भैया जिन जा, मान ले भैया। अगर तू रोकत है ना, तो हम घर छोड़ के ना जाबे। सच में भैया? हाँ बहना। ठीक है भैया, जिन जा भैया, प्लीज भैया, बैठिए। Well done, well done. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सर, माने पड़ेगा। मानना पड़ेगा भाई डायरेक्टर साहब। शिवानी है ना, एक्टिंग में एक नंबर, डांस भी जबरदस्त, सिंगिंग भी पावरफुल। सर, मैं अपनी कास्टिंग कर चुका हूँ और शिवानी को सेलेक्ट करते हैं। हीरोइन बने के सारी एबिलिटी ये लड़की के अंदर है। है तो। ठीक है सर, आप अपने अकॉर्डिंग जो कुछ बात करें कर लें, मैं लड़की को पास करता हूँ। खड़े हो जाइए। डायरेक्टर साहब। हाँ सर। सब ठीक है। क्या है ना, प्रोड्यूसर हूँ, कुछ रूल है हमारे, कुछ समझना पड़ेगा। जी सर, आप उन्हें बताइए। ठीक है। बाल भी अच्छा है। ये क्या कर रहे हैं सर आप? छोड़िए मेरा, क्या कर रहे हैं सर आप? मैं देख रहा हूँ। क्या देख रहे हैं आप? सब नाप रहा हूँ। मेरा हाथ छोड़िए सर। क्या आपकी फिल्म में ऐसा भी होता है क्या सर? ऐसा ही होता है हमारी फिल्म में। तो मुझे ऐसे फिल्म में काम नहीं करना है। देखिए शिवानी, मैं आपको हीरोइन बना दिया हूँ और जो मैं कहूँ वो आपको समझना पड़ेगा। मुझे नहीं करना है। जो नेचर गिरा के आपकी फिल्म में काम करता वो करे, मुझे नहीं करना, ठीक है? मैं तो अपने घर जा रही हूँ। अरे, कहाँ जा रही हो शिवानी? मेरा हाथ छोड़िए। अच्छा, आओ अपनी मर्जी से, जाओगी हमारी मर्जी से। मैं आई भी हूँ अपने मर्जी से और जाऊंगी भी अपने मर्जी से, ठीक है? मेरा हाथ छोड़िए आप। अरे रुकिए, चलिए तो। मैं बोल रही हूँ प्रोड्यूसर साहब, मेरा हाथ छोड़ दीजिए। अरे चलिए। मैं बोल रही हूँ, छोड़िए मेरा हाथ। अरे भाई, छोड़िए। बैठिए शिवानी। सर, देखिए क्या कर रहे हैं। प्लीज मेरे को छोड़िए भैया। साहब, हाथ छोड़ लड़की का। क्या चलता है? क्या चलता है? हाँ? डायरेक्टर साहब। हाँ। चाहब तो पैसा लगाउब, चाहब तो न लगाउब, चाहब तो जौन हीरोइन रखब, न रखब। तो भाग साला, हीरोइन बनावे के नाम पे तो धंधा करता तू, हाँ? सब लड़की के तराजू तौले चाहता तू? डायरेक्टर साहब। हाँ। होश में बोला। का करता तू? का करत हई हम? ऑडिशन हम ले हैं, लड़की के पास सब टैलेंट है, डांस आवत है, एक्टिंग आवत है, गाना गावा आवत है, और का चाहे तोका? हवस के पुजारी, हाँ? ए, डायरेक्टर साहब। ए, हमरे सामने ना तहार सब कुछ चले, समझा था? साला, 2 टका के प्रोड्यूसर पूरा फिल्म लाइन का बर्बाद करके रख देता है। तोहरन जैसे सिर्फ 2% हाँ, जौन हवस के पुजारी हाँ, बाकी चाहे लड़का हो चाहे लड़की हो, फिल्म में दरवाजा हमेशा के लिए खुला है, समझता है ना? हैवान, कला की इज्जत करना सीख। इतनी बढ़िया लड़की है, सुंदर है, सुशील है, एक्टिंग कितना बढ़िया करसे, डांस कितना बढ़िया करती है, कितना अच्छा गाना गावत है। अगर तू अच्छा प्रोड्यूसर होता ना, ये लड़की के लेके ना फिल्म बनौता, और तहार फिल्म होते सुपरहिट। लेकिन तू दरिंदा, प्रोड्यूसर नाम पे कलंक का, समझता नहीं समझता? हम ऐसे नहीं, डायरेक्टर साहब। ऐसे कैसे बे? ए, डायरेक्टर साहब। ऐसन कैसे बात है तू? हाँ? आप ये कॉलर छोड़ दे हमारे। तू हमरे जैसे डायरेक्टर से तहार सामना नहीं पड़ा, समझा था ना? छोड़ दे डायरेक्टर साहब, कहा थे हम। का करबे? का करबे? हाँ। हरामजादे। बहुत गलत करता है डायरेक्टर साहब, तुका हम देख ले, समझ ले। हाथ पैर तहार तोड़ दे, समझा था? तोरे डायरेक्टर बहुत देखे हैं हम। ए प्रोड्यूसर, 2 टके का औकात नहीं, फालतू फालतू फिल्म बनावत है और अपने आप का प्रोड्यूसर कहलावत है। वो चुप! तोहरे जैसे प्रोड्यूसर के है ना, ये डायरेक्टर कबो काम ना करे, समझता नहीं समझता? दूसर डायरेक्टर ही लेब। एक मारूंगा ना भाई, रात भर सब नीचे गिर जाएंगे, समझा था? हाँ। शिवानी, एकरे यहाँ आपका काम करे कौनो जरूरत नहीं ना। ठीक है सर। Thank you sir. आप लंबे रेस के घोड़ा हैं। अगर आपके जैसे डायरेक्टर हो सर, तो बहन बेटियों को पूरी खुला छूट मिल सकती है फिल्म करने के लिए। बहुत बहुत धन्यवाद सर। शिवानी। Yes sir. हम आपका फिल्म में काम दिलाउब। Yes sir. और अच्छी फिल्म काम दिलाउब, ए ग्रेड फिल्म में काम दिलाउब। ठीक है सर। एकरे यहाँ सी ग्रेड मेंटालिटी की सोच, सी ग्रेड फिल्म मेकर, एकरे यहाँ कोनो फिल्म करे की जरूरत नहीं ना। ठीक है सर। चला, हम यहाँ रहा भैया।